बहिनी, आज ज्यादा खाए लेन, गटइये के ऊपरा तक कच्ची ढेकार आवत बा, बालम खीरा पिए के परे लागत बा। अरे अम्मा, हमार रोटिया सब्जिया गठियाऊ कि ना है? बहुचट महाराज, 10 ठी रोटी, एक लोटा सब्जी, एक बटोली भात पैक कइके गठरी बांध के वही बरामदा में धरे, जाके ले लिया। और धनिया वाला नोनो ना धरियो? अरे पगलू, नोनो धरे, जाके जल्दी लिया, का नहीं कौनो आज उठा के लेके भाग जे, आज दिन भर उपवासे करबा। और यस बात ही बा तो तुरंत जात है। गधारे पढ़े चला जाए, जान लिया दिन भर टाल होई गए, इनके पीछे तो मरन मौत ही रहत है। अब साला सब कुछ जुहाई गबा तो कलम ना मिलती बा, पता न कहाँ हेराई गबा कलमिया, जाई बरामदा में देखी तो। घर के कोना कोना चप्पा चप्पा छांडल, लेकिन ससुरी कलम ना मिली। जौनी तरफ देखा वही तरफ बियर के बोतल, सिगरेट के डिब्बी, माचिस से माचिस परा बा, लेकिन कलम कहूँ ना दिखाती बा। अरे दादा रे, टाइम ओवर होती बा। कलम वलम के चक्कर छोड़ा, जौन कुछ बा सतुआ पसंद लेके भागा, नहीं तो दर्शन न होए, हाथ से मौका निकल जाए। शकुंतलिया। का बा गुरुजी, काहे इतना तेज चिल्लाता? का रे, हियाँ पढ़े आहिस कि सोए? नहीं गुरुजी, पढ़े ना है, लेकिन अब पढ़त पढ़त आँख लाग गए तो का करी? ये बच्चा, ये उमर में आँख लागे, नखुना लागे, कान लागे, दांत लागे, आगे लागे, पीछे लागे, बस पढ़ाई में मन ना लागे। और एक तो गुरुजी, हमहू जानत हई कि हम चाहे जितनी कोशिश कैली, लेकिन हमार पढ़ाई में दीदा लागे ना, एक बार हम लगौबे ना करित। अरे बहुत बढ़िया करत ही बच्ची, बहुत बढ़िया करत ही तू, बहुत निक्कू बच्ची यहाँ तू। उठाए पटक देबे, मुँह बत्तीसो दांत तोरे मस्कुरे में हल जाए और तोर खोपड़ी छितराई जाए। कल ने बैठ के पढ़ा बस। चुटकी मास बा और खांची भड्डी, बकता है झउआ भा करतू पौआ भय। ये आदत हमें इनके ना नीक लागत। नमस्ते गुरुजी। नमस्ते सिक्कू बचवा, नमस्ते। बहुत समय से आया हा। नाही गुरुजी, समय से ना आया ही हम, हमें लेट होई गबा। लेकिन जौन आप कह रहे हैं, तुम्हारे चड्ढिया सिवाय लाया और मिर्चावा गंजवा ले आया, तमकुइया खैनिया, ओका सब हम लेके आए हैं गुरुजी। आपके ऑफिसिया में वहीं धरे हैं, जाके देख लीन जाए आप। बेहुदा, बेशरम, बदतमीज बच्चे, चल के बैठो अपनी सीट पर, वहाँ खड़े खड़े चबरी भर रहे हो। ठीक है गुरुजी, बैठा थई। तो साला आज अब्बे हमार जहांगिया बंडी मिर्चावा गांजा वाली पोल खोल दियत। अरे सिक्कू महाराज, ऐसे बैठा रहबा, पढ़बो लिखबो करबा कुछ? पढ़ा थई गुरुजी। बड़ा झाटू मास्टर बा, होमवर्क में मिर्चावा गांजा लावे के कहे, जहांगिया छाटे के कहे, और हियाँ आओ तो कहे पढ़ा लिखा। अरे शकुंतला, तू यहीं बैठी है, हमार ध्यान ना आइगा तोरी तरफ, अमई हम तुम्हें देखत हई। अरे अमई हमें देखत हा, कैसे देखा फिन? अरे ऐसे तुम्हें देखबे करब कि कुछ आगे बात बढ़े। का कहा था? अरे कुछ ना शकुंतला, बस वैसे। अच्छा, चाहे वैसी करा, चाहे ऐसी करा, लेकिन वही वाला रहा कर जो हम ना हल जा हमरे। और जो मामला कुछ रंगीन हुए खुआ था तो वही वार कह दिए थी हमें, ये हमें ना नीक लागत। पगौती कटऊ रह जा, तोहर बताई थी। गुरुजी, ये हमारे साथे बदतमीजी करता है। का रे सिक्कुआ? का बा गुरुजी? तै सारे एकदम पैल्ला होइ गइस का? नाही गुरुजी, हम पैल्ला बहल्ला ना है भाई, जवन रहन वह है। तो का ओकरे साथे करत रहिस तै? जवन गुरुजी आप मैडम जी के साथे कबो कबो करथिन, वह हमहू करत रहन। तू सारे एकदम लफंगा निकर गया, अब सुधरबा ना, रह जा, तुमका ले चली तोहरे बाबू के लगे आज। अल्लाह ना चला जात गुरुजी, हम का मना करत हई, हम तो चलत तैयारे हई। जैसे गुरु वैसे चेला, दोनों जने जाबा रेला। और सिक्कू क माई, फुर्सत मा हा? का फुर्सत मा है, ये है कौन लड़िया ढकेले के बाय? फुर्सत मा हा तो चला इलू इलू खेला जाए। अब भगते अतनी उम्र होइगे, लाज ना करते, तुम्हें गधारे वाली आदत बा तोहार। शरीरिया बुढ़ाए के सिक्कू क माई, लेकिन मना हमें हमार गधारे बाय। का गुरुजी, केस तू फाट पे रहा? अरे हम फाट ना है, बिल्कुल नीमन है, बस तोहरे गधारा करे ला रहे हैं। तोहर गधारा बहुत शरारती होई के बा, काम पढ़ाए न पाउब, ये औरों गधारा डिस्टर्ब करत है, यही उम्र में इलू इलू करे लागी। मास्टर जी, आप जाए, इनका अब्बा हम देखत हई। ठीक है, मैं जा रहा हूँ, इनको अच्छे से पीछे कम आगे ज्यादा देखना। तैं चल सारे काल कोठरी मा, तोर हम अगवारे क अच्छे से इलाज करी थी। जौन तू यही उम्र मा इलू इलू करता है ना, तोर इलू इलू वाली समस्या खत्म हो जाए। अरे माई रे! अरे सम्हार के इलाज कराओ का, नहीं तो हमें सकता है ना पुस्तक बनाइ दिया ओका। अब सिक्कू क माई, सम्हारिन के इलाज करब, कौनो गड़बड़ी ना होई। होइन जाए त हम तो हइये हई। ई बुढ़वा एकदम सठियाइ गा बाय।